कैसे कटी, कैसे कटी, रजाई बिना रतिया कैसे कटी। अरे राम हो, बड़ा ठंडी बा, जौन पिए है उहो लागत बा उतर जाई का। शेर नहीं मैं चीता हूँ, 75 वाला पीता हूँ और राजा क जिंदगी जीता हूँ, राजा के। हमरे मुकाबले आज के तारीख में पूरे जवार में केउ है? जे होए आइके हमसे मुकाबला करे। मने तोहार मुकाबला के कै पाई भइया? पूरे बस्ती जिलवा में तोहार मुकाबला करे वाला केउ नाई मिली भइया। मने लुच्चा लफंगा के मुकाबला परमात्मो नाई कै पइहैं, तू मनई के बात बतुआत हो। ए सुखई और बुधई, दूनो जने के बताए दियत है, ज्यादा बोलने का नहीं। जौ हमार नशा उतरा और 75 दुबारा लाग, तो यहीं बवाल होई, जानेउ कि नाई? और दूनो जने के केउ बचावे वाला नाई आई, और नाई मनबो ना, तो सात पुश्त के गरियाइब। नाही नेबूलाल, गरियाओ ओरियाओ ना, तुहसे इहे कहत है। 5 बीघा बेच के पी गयो, तोहरे बाप के बनवावा पक्का मकान बेच पी गयो, गहना गुरिया बेच पी गयो, छपरा कुरिया मा आए गयो। यही ठंडी में तोहार लरिके नंगे घूमत हइन और तोहरे मेहरारू के बड़ा दुर्गत होइ गवा। अब तो रहै द्यो, मने खतमे होइ के मनबो हो। मैं राजा हूँ, I am राजा। ए, बताए देत है, फर्जी यहाँ बोलने का नहीं, समझे कि नहीं? ए सुखई बुधई काका, हम अपने बाप के धन दौलत बेचे है, तोहरे सबके खेत बारी हम नाई बेचे है, और ना तो तोहरे सबके हमें चाही। मेरा बाप सब बना के गया था, चाहे उसको मैं बेचूं और चाहे ना बेचूं, तुम लोगों का क्या जाता है? मेरा नशा अगर उतरा तो एका जान लो कि ऐसन ऐसन गारी देब कि तोहरे सबके कान के बार जौन बा भस्म होइ जाई, जानेउ कि नाई? ए नेबूलाल, अब्बे तुहें बान्ह के ऊ मार मारब ना कि सारा नशा तोहार उतर जाई। हमरे इतना शौक नाई धरे बा ऐसे लुच्चा लफंगा के जौन बा, भिखमंगा के जौन बाटे समझावे के, जाने कि नाई? तोरे मेहरारू के जौन बाटे ऐसन दुर्दशा भय बाटे कि मने उ टोला मोहल्ला में गाँव में सबके किहाँ मांग मांग के उ जौन बा कैसे जिंदगी बितावत आटे, हैं? ओकरे कहे से हमरे सब आयन है, जानियो? जो ज्यादा या उल्टा पलटा बोलबा ना, तो तोहार जिभिया पकड़ के खींच देब और तोहार दारू कुल छूट जाई। ओ देखा, अब जानेन, ओका ससुरी कितनी हिम्मत तोहरे सबसे शिकायत करे के। अभी घर चलता हूँ, उसको 22 लाठी मारता हूँ, मार के देहिया भरता बना दूंगा। वो क्या जानती है हमको? यही से कह रहन काका, एका हरमिया दहिजरा पुतवा ना समझा बुझाओ, ना जी घरा जाके हम्मे और मारी। नाही चनफुलरा, तू एका खरती जौन बटे तनिको भर टेंशन ना लेव। जो तोहरे ऊपर ये हाथ उठाए देहेन, तो यनके दोनों हाथ काट देब। हम जौन बाटे हमार नाव सुखई प्रसाद होए, जाने? हो देखा इन्हें, मने ई कौन जबरदस्ती हो? हमारी मेहरारू है, हमारी जमीन है, हमारा शरीर है, हम चाहे जौन करी। हम रोज पियब, तीनों जून पियब। तू के हुआ बोले वाला? ज्यादा बोलबो ना तो थानब जाब हम। ए सुखई भैया, अब ई मानी नाई जौन बा, एका लाओ भर हीक मार ली, और जतने मारे रहब ना थनब जाई तबे तो कुछ मामला बनी। हटो तनिका तो। रहै दो एन्हे, मारो पीटो ना, एन्हे जौन बटे अबहिन वार्निंग दई के छोड़ दो। एकरे बाद जब कौनो मेर के बात होई तब बताए जाई एन्हे। नेबूलाल, तुहें आज बताए देत है, आज के बाद तुहें कहूँ पियत देख लिहन या ठेका के आसपास तुहें देख लिहन तो तुहें गंजा कइ के एतना मार मारब कि तोहार जिंदगी जौन बटे सम्हरी नाई, एका जान लिहो। नाही सुखई काका, हमार दरुइया ना छोड़ाओ, हम गम भुलाने के लिए पीता हूँ, ऐसे थोड़ा पीता हूँ। अरे बुधई काका, हम दरुइया नाई पियब तो मर जाब, हमार दरुइया ना छोड़ाओ। अरे ससुर, तू तो मरी जाबा दरुइया पियत पियत, और यह लड़कवन पड़कवन के मार के तू जाबा, उन्हन खरती कुछ छोड़ के जाबा? बताओ, हाँ? बच्चा नेबूलाल, मनई से बढ़ के जौन बा दारू नाई बा। जो दुइ चार दिन जौन बाटे इसे धीरे धीरे जौन बा नाई पीबो, तो जौन बा जिंदगी तोहार जौन बाटे संवर जाई। लड़के पड़के तोहार जौन बाटे ठीक से रहिए। मने दूनो जौन बा झिनवर के लड़कवन के तू देखा, अपने मेहररुआ के देखा जौन बाटे, ऐसन काम ना करा नेबूलाल। मने तोहरे जिए धिक्कार बा नेबूलाल। मेहरारू जौन बा टोला मोहल्ला से मांग के लावत या जौन बा, लड़कन के कैसे उ देखत भालत या, उ तो उहे जानत या ना। एका जान ले नेबूलाल, जब तक मनई जौन बा दारू पियत है तब तक ठीक रहत है, लेकिन जब दारू जौन बाटे मनई के पिए लागत है, तब ई जान ले पूरा अनर्थ होइ जात है। वहीं से ओकर बर्बादी शुरू होइ जात है और ओकर पूरा जिंदगी नाश होइ जात है। तो आज के बाद जौन बाटे दारू तू छोड़ द्या और जौन बा सही सलामत से अपने परिवार में रहा, जाने कि नाई? अबहिन तोहार कुछ बिगड़ा नाई बा, तोहार देह दशा ठीक बा, झिनवार दुई ठो लड़के हइन, उनके मुँह ताको, और आज के बाद से जौन बा दारू छोड़ दियो, जानेउ कि नाई? सुखई काका, हाथ में दारू लइके हम कसम खात है कि आज के बाद हम जौन बा दारू नाई पियब, लेकिन आज पी लेवे द्या, और एकरे बाद हम आपन जौन बाटे मेहरारू लड़कन के चेतब, और आपके काका कौनो शिकायत नाई मिली। चला ठीक बा नेबूलाल, आज के बाद कहियो अगर देखाई पर्यो हाथ में दारू लइके, तो तोहार हाथ जौन बाटे टूट जाई, एका जाने रहो। हाँ बुधई काका, अब अइसन गलती कब्बो नाई होई, जिंदगी में नाई होई।